बतावा भला, काव रहन और काव से काव होई गयन। हम तो सोचे नाई रहन कि हमार ई हालत होई जाए। जब से मेहरारू हमार चली गए, तब से हमार जिंदगी तो एकदम बद से बदतर होत चली जाती बिया। ये भौजी हमार तो हमका काहे लायक नाई छोड़ती हैं। लेकिन हम करबई काव करी, लेकिन हम करबई काव करी? इनके आगे हमार कौनो बस चलबई नाई करत। कौनो बतिया कही थी, धई के हौहाई लिया थीन, डांट दिया थीन, हमार बोलतीन बंद होई जात है, हम कुछ कहिन नाई पाई थी। तो करबई काव करी? झक मार के उनके बतिया माने के परत है। हम तो बहुत ज्यादा डिप्रेशन में चला जात हई, बहुते ज्यादा परेशान हई, काव करी काव ना करी, कुछ समझ में ना आवत बा। हे देखा इनका, ये हियाँ आइके पसराए हैं। और कब से हम गौवा भर में हेर के आवत हई। का है? कौन लड़िया ढकेल के आवत है? मार थकी गवा है, पसर गए यही दुनिया। का बा भौजी? पसरे पसरे भौजी भौजी करत है, उठ के बैठ नहीं पावत है का? मने कौनो काम धंधा नहीं ना तुहका का? तुरंते पसरी गए यही दुनिया। अब भौजी जवन जवन कमवा कहे रहू, कुल कमवा त कई डरायन। अब कुल टहलिया कई के छुट्टी पाए रहन त कहन लवा तिनची आराम कई ली। हाँ, लड़िया ढकेल ले है, जैसे लगे बा हर जोत के आए है, हमार तोरे थकाई लाग गए बाटे, आराम करे चला है। मने जितना काम हम कहबे, वतना ही काम करबा। अपना दिमाग लगाई लिया करा तिनची, अपना दिमाग से कुछ काम धंधा कई लिया करा। अब तो का करी भौजी, अब जवन जवन कहे रहू तवन तवन तो करेन है। बर्तन मांजन, खाना बनायन और गोबर बहायन, तब कुल कई के छुट्टी पायन, तब कहन लवा तिनची आराम कई ली। पहले तू खटिया छोड़ा, यही आवत बताई, खड़े खड़े हमार गोड़ पिलाए लाग। तिनची बैठी तब वही लागे बताई तुमका। हाँ, तो का कहत रहे हैं? बर्तन मांजा, खाना बनाया, गोबर बहाया, यह इतना कई लिहा टहल होई गए, और कौनो काम नाई ना घर में? और कवन काम बा भौजी? नहाए के कपड़ा धरे है 2 दिन से, वका के छांटे? तार माई आई है छांटे का? अरे तो भौजी, नहाए के धरे हऊ तो छांट लिया जाए के, तो का अब हम तहार कपड़वा चलबै छांटब? काहे ना छांटबा? का हुआँ छांट देबा त खियाई जाबा कि तोहरे छूती लागी जाए? आई हाँ, कुल कमवा करते है, तो वह कपड़वा छांटम तोहरे बड़ी शरम बाटे। बर्तन मांजत हा, चूल्हा बारत हा, खाना बनावत हा, तब तोहरे शरम नाई लागत बिया, और कपड़वा छांटम शरम लाग जाए? चुप्पे चाप जा, और हमार धोती खूब बढ़िया से टिकिया रगड़ रगड़ के, बुरुस मार के, खूब नीक के एकदम साफ कई के फैलावा छांट के। आए तो भौजी, तू ही आपन कपड़वा छांट लेबू तो का होई जाए? अब हम कपड़ा छांटी? अबे केहू देख ले तो का कहे? आ देख ले तो देख ले, वहाँ हम केहू डराई थी का? बड़ा आए हैं देख ले, सब अपने अपने घर का देखा, हमारे घर का देखा जरूरत ही नहीं है। क्या हियाँ बड़ा दूध का धुआवा बाटे, आया है बड़ा देख ले है, जे कुछ कहे ना तो हमसे बताया, हम निपट लिए बस। आ चुप्पे चाप अब जाके धोआ कपड़ा, ज्यादा कबूधन हमसे किहा जिन, बताई देती ना, फिर भद्दरा उतार लेब तोहार, हाँ। ज्यादा कानून हमसे बतलाबा ना, तो जैसे तोहरे मेहरिया खदेर दिया, वैसे तुहू खदेर दिया बा। अच्छा ठीक बा भौजी, बतावा कहाँ धरे हऊ कपड़वा, जात हई छांट के फैलाई दियो। वही नलका के लगे धरे हई चौकी पे, जाके छांटा और बढ़िया से धोया। हे भगवान, अब हमरे जिंदगी में इहे लिखा बाटे, चली भौजाई के साया धोती ब्लाउज छांटी। अहे सुना देवर जी, खाना खाई लिए है, बर्तन कुल खलिया धई दे है, यही लगे बर्तनवा मांज लिहा लगे हाथ। अरे भौजी, सबेरे से लइके संझा ले हमहिन बर्तनवा मांजी थी कुल, एक आध दाईं तुहू मांज लिया। का कहे? हमहू मांज ली? चुप्पे चाप जाए के मांज धोए धरा। बे मांज दी तो खा लिहा। मेहरे तो चली गई तोहार मजे से नैहरे में बैठी बाटे, तो करे के? तू ही सब करबा, तू ही से सब कराउब। हाँ। अब खड़ा जिन रहा, चुप्पे चाप जाए के फटाफट जितना काम के ही कई के आवा। अबे बहुत काम करे के बाटे, जल्दी जल्दी खत्म कई के आवा दुई काम, तब वही लगे और बताई। यही ले भला भगवान हमका उठाई लेते तो भला रहा। हाँ, एक तो मेहरारू छोड़ छाड़ के भाग गए, दूसरे ये हमार भौजाई हमरे जीव के मारे हैं आफत किहे हैं, सुख से जिए ना देती हैं हमका। वनहन बीचे रहा, सब्जी रोटी लेके निकल जात रहन कामे पे, दिन भर अपन कामे भिरान रहत रहन कि चूल्हा चौका छुट्टी पाए रहत रहन, लेकिन ई चूल्हा चौका के चक्कर में हमार भौजी हमार कामो छड़ाई दी। अब यही घरे गोबर बहाई, बर्तन मांजी, इनका साया धोती छांटी, यह काम रह गवा हमारी तान। जा भगवान, ई कवन जिंदगी हमका दे हया। उछिन्नी गाड़ू नहीं के, बहुत काम चोरियन के आवत है। या काम कई लई है तो थक जाई है, जैसे लागत है कि लड़िया ढकेल ली है। जितना कहा वतना करी है ना। मेहरी गए बा मजा करती बा नैहरे में, त का हम इनका बनाए के खवाउब? कुछ न करब, ये नहीं से सारा काम कराउब, काहे घबराना है? भौजाई ना मिलई, यस भौजाई ना मिलई, दुश्मन मिलई सबेरहिन, लेकिन है मसिन भौजाई ना मिलई। भौजाई ना मिलई हो, भौजाई ना मिलई, दुश्मन मिलई सबेरहिन, लेकिन है मसिन भौजाई ना मिलई। बतावा भइया, हमार त जिंदगी एकदम कबाड़ होइ गए। मेहरारू हमार काव चली गए हमका छोड़ के, एकदम हमार सुख चैन सब कुछ चला गवा। चली इनके साड़ी, साया, धोती, ब्लाउज कुल छाँटी, धोई, फैलाई, ओकरे बाद चली बर्तन मांजी। कुछ बाय ना हमरे जिंदगी में, बस खाली यह सब रहि गवा बा। काव हम करी, हमार त एकदम जिंदगी बेकार होइ गए। को हो लल्लू भाई, ई काव करत हा हो? अरे भइया, कुछु नाय, कपड़ा छाँटत रहेन आपन। आपन कपड़ा छाँटत हा? अरे भाई, हमका त लागत बा जैसे तोहरे भौजी के साड़ी वाड़ी हुए धरी बा। अब इहै कुल तू करबा भाई, भौजाई के साया धोती छाँटबा? अरे नाई भइया, अपने भौजी के धोती साया नाय हम छाँटत हई, उ तो खाली हम आपन छाँटत हई, वै आपन छँटिहैं। अरे भइया, का करे झूठ बोलत हा? तोहरे भौजिन का छाँटे को त का करे तू लइके बैठा है? भले हम बम्बई में रहेन भइया, लेकिन सब कुछ तोहरे बारे में हमें पता चल गवा बा, हमसे झूठ जिन बोला। का पता चल गए भइया तुहका? अरे इहै कि तोहरे भौजाई के जाती तोहार मेहरारू घर दुआर छोड़ के चली गए, और तोहार भौजाई तोहरे साथे काव काव करत बिया, काव, सब हमें पता बा। को हो राजू, तोहरे शरम ना आवत? भौजाई के साया धोती ब्लाउज तू छाँटे बैठा है। अरे त काव करी भइया, करी तब गति और ना करी तब गति बा। अरे कवन गति बा भइया? अब मर्द होइके तू ई सब काम करत है, शोभा दियत है? अरे भइया, तू अबहीं जानते ना, हमार भौजी बहुत खैतड़ हई। हाँ, एकदम जान लिया झांसी के रानी हुए। उनके आगे हमार चलबे नाहीं करत है, तब जवन कहत हिन तवन करे के पड़त है। यह जान लिया भइया, जब से हमार मेहरारू गई बाटे, तब से हमहिन से रोज बर्तन मंजवावे हमार भौजी, हमहिन से झाड़ू लगवावे पूरे घरे में, दुआरे हमहिन झाड़ू लगाई, चूल्हा तक हमही पोती थी, ओकरे बाद हमही खाना बनाई, हमहिन गोबरो बहाई, और ओकरे बाद अपने भौजी के सायो धोती छाँटा। हाँ, तो भइया काव करी, हम बहुत मजबूर हई, नाहीं छाँटी तो गरियावे लागत हिन। अच्छा, गरियावे लागत हिन, हैं? तब का भइया, यह तो मजबूरी न बाटे। गरियावे के तो बाते छोड़ दिया, डंडा वंडा उठाए के मारे दौड़त हिन। अच्छा, मने बड़ी भौजाई हुए तो तू देवर होई के इतना तुहे सताइहैं? अब अच्छा ई बतावा लल्लू भाई, काहे तोहर मेहररुआ भाग गए घर छोड़ के? अरे भइया, अब का बताई, जैसे हमसे सारा कमवा करावत है हमार भौजी, वैसे हमरे मेहररुआ से करावत रही। हमरे मेहररुआ जितना कमवा करे, सब कमवा में हमार भौजी कमी निकारे। ये अस नाई कहे है, वही वस नाई कहे है। संझक जब हम कामे पर से आई, त लागे कान भरे हमार, तोहर मेहररुआ एस करे बा, तोहर मेहररुआ वस करे बाटे। रोज एकदम हमार दिमाग खराब होइ जात रहा। अच्छा, त मने तोहर भौजी जवन कहि देत रही, मान लेत रहा। तोहर मेहररुआ ना कुछ कहत रही का? कहत रही भइया, लेकिन ओके हम सुनते ही नाहीं रहन। यही से भइया एक दिन गुस्सा लाग रही खूब कस के, आई भौजी हमार कान भर दिही और गुस्सा के मारे गयन खूब धई के पीट दिहन, वही के मारा भाग गए हमार मेहररुआ। अच्छा, मने मेहरारू से नाहीं पूछी पाया कि गलती बा वकई कि नाहीं ना, खाली भौजाई कहि दिहिस तो मार पीट के भगाई दिहन। अरे काव करी भइया, मौका बहुत तेज हमरे गुस्सा लाग रही, लेकिन अब बहुत पछतात है। पछतावा है ये, अब मेहरारू खदेर दिहा मार के। अब ई सब बहुत अच्छा लागत बा तुहे करे में ना, बर्तन मांजा, कपड़ा छाँटा भौजाई के, खाना बनाए के खवावा, सेवा करा खूब भौजाई के, ई तो बहुत अच्छा काम करत है। अरे नाही भइया, हमें नीक ऊक नाहीं लागत ई सब करे में, लेकिन काव करी, कहत तो हई कि हम मजबूर हई। हमरे समझ में ना आवत कि केथू ताईं तू मजबूर हया, हैं? केथू ताईं मजबूर हया? अरे मर्द हुआ, का तू कमाए खाए ना सकते कि तोहर भौजी तुहे कमाए खवावती हैं? अरे भइया, मैं का हमका कमाए खवइहैं? तब फिर तू केथू ताईं अपने भौजाई से डरात है? अरे अब घर के बड़ी बड़का हुआ, घर दुआर नहीं चलावती हैं तो डराए के परत है ना। माने तोहार भौजी तोहरे साथे, तोहरे मेहरारू के साथे चाहे जवन करें, चाहे अन्याय करें, चाहे अत्याचार करें, वैसे मतलब ना है तुहका। बस तुहका वनही वाली करे के बा। वो कुछ भी करें, तू उनके खिलाफ ना जा सकते। अरे भइया, हम जाए चाही थी उनके खिलाफ, लेकिन हमारी हिम्मत ये ना पड़ता है। तो कहियो तो हिम्मत बनाई थी कि आज हम जवाब दियब इनका करारा, लेकिन जब भौजी हमार समनवा आए जात ही, बोले लागत ही, चिल्लाए लागत ही, तो हमार आवाजिए बंद होइ जात है। अच्छा, माने तू इतना डरात है अपने भौजाई का? हाँ भइया, बहुत डराई थी। जा राजू, तू मर्द हुआ? अरे तुहे तो मेहरारू के जन्म लिया करा, मेहरारू का इतना डरात है तू। माने तोहरे इतना ना हिम्मत बा कि तू अपने भौजाई के बात के जवाब दे दिया? हिम्मत ये ना कहत भइया। अच्छा, ये बतावा, जब तोहर इतनी ना हिम्मत कहत, तो कैसे तू अपने भौजैया कहे माई के अपने मेहरारू के मारे है? अपने मेहरारू के मारे ताई हिम्मत रही तोहरे? अरे भइया, वैसे ही तो इतना तेज गुस्सा लाग रही, इतना हमरे हिम्मत आई गई ना, पाए होई तो हम उनका मर्डर कर दिए होई। हाँ, इहै बतावा, जब तू गुस्सा में अपने मेहरारू के ऊपर हाथ उठाए दिया, अपने मेहरारू को मार दिया, तो तू गुस्सा में आए के अपने भौजाई के ना जवाब दे सकते? हम कहित कवन जरूरी बा इतना अत्याचार सहे के केहू के? जितना हिस्सा वनके बा, उतना हिस्सा तोहरा बाटे। तो कथू ताई तू सहत हया? बतावा, मेहरारू घर दुआर छोड़ के चली गए और तोहार नौकर से बदतर हालत होइ गई बाटे, तबो तू एहम जियत हा। अरे हिम्मत करा, हिम्मत, मर्द वाली बात करा, ई मेहरारू वाली जिंदगी जिन जिया। भौजाई तोहार तुहका एकदम नौकर बनैले है भाई, नौकर से ज्यादा खराब हालत तोहार भई बाटे, तबो ना तू कुछ बोल पावत हा। बात तो सही कहत हा भैया, अगर अपने मेहरारू के ऊपर हाथ उठा सकी थी तो का भौजाई के बात के जवाब ना दे सकी थी? बिल्कुल दे सकत है, हिम्मत तू बांधा बस। पहला काम तो तू ई करा भैया, ना तो तू बर्तन मांजा और ना तो अपने भौजाई कपड़ा छांटा, तू अपन कपड़ा छांट के ले जा फैलाई दिया। सही कहत हा भैया, जब तक हम डराब ना तब तक डराते रहबे। अब हम डराब ना अपने भौजाई का, अपने भौजाई के मुंह तोड़ जवाब देबे। अरे हम देवर होई तो इनका का मतलब हुए कि हमसे ये सारा काम करइहैं, इनका साया धोती छाटक ताई हम बना हई। जानते हैं भैया, हमार मेहरारू जब तक हमरे घरे रही तब तक हम एक ठो गिलास यहाँ से बाहर ना उठाई धरत रहन। हमार मेहरारू खाना बनावे, बर्तन मांजे, हमार कपड़ा लत्ता छांटे, पिरस कई के धई दिए, बढ़िया ठाट से नहात रहन, खात रहन और ड्यूटी करत रहन। लेकिन अपने भौजाई के जाती ना, हम अपने मेहरारू के मार के भगाई दिहन। अब हमार जिंदगी एकदम कबाड़ है के कबाड़। अपना मजे से बना बनावा पाए जाती हैं, खाए लेती हैं, कहूँ इनके घरे जाके बैठती हैं, कहूँ बाजार जाती हैं, मार एकदम मजा मारत हैं और हमका बनाए दिए हैं एकदम नौकर। नाही भैया, जैसन अब हम तुमसे कहत हई ना, वैसन अब करया। बिल्कुल तू अपने भौजाई कहा न माने, देखा एकदम सही होई जाए। सही कहत हा भैया, जब तक हम हिम्मत न बांधब ना, तब तक यहीं से हमका परेशान करिहैं। अब हम जान गए कि हमार मेहरारू रही तब कौन हमार हालत रही, अब कौन हमार हालत बा। अब हम इनका अच्छा सबक सिखाउब, काहे घबराती हैं। अच्छा ठीक बा भैया, हम चलत हई, और जतना कहे हई ना तुमका वतना ही किहा, तब देखा ना सुधर जाती। और एक बात और कहत हई सुना, अपने भौजाई कहे माई के गलती तू करे है, और तोहरिन जाती तोहर मेहरारू गई बाटे, तो माफी मांग के अपने मेहरारू के लियाई लावा। और ना तोहरे भौजाई से पटरी खाए ना, तो अलिगे रह के रहा राजू, बढ़िया आराम से रहा दोनों परानी, जाए भाड़ में। सही कहत हा भैया, अब ऐसे हम करबे। बहुत इनका अत्याचार झेल लिहन, अब ना, अब इनका बिल्कुल भी अत्याचार हम ना सह। अरे जितना हिस्सा इनके बा, उतना हिस्सा हमारो बा, तब इनका धौस काहे हम सही? बिल्कुल सही कहा। अच्छा ठीक बा भैया, अब तू निपटाया यहीं अपने भौजाई से, अब हम चलत हई। हाँ हाँ भैया जा, और बहुत बहुत धन्यवाद तोहार इतना बढ़िया सलाह दिए ताईं। चलत हई अपन छान के फैलाई दिए बे, ये अपन साया ब्लाउज अइहैं छटिहैं अब बे। हैं, हमका जमादार समझ ले हैं, नौकर समझ ले हैं, इनका साया धोती ब्लाउज छाटी, इनका देवर होई हम। बिना कदर का कई दे हैं हमका, हो देखा। नाही मन लागई टहलिया मा, टहलिया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा। यहर वहर बैठ के बतलैया मा, बतलैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा। अरे बड़ा मजा आवई घुमैया मा। बहिनी दीदी से चुगली करैया मा, करैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा, बड़ा मजा आवई घुमैया मा। अरे मोरी मैया हो, ई उछिन्नी गाड़ा हमार सड़िया धोतिया ब्लाउजवा एक्को छांटिस नाई का? हो देखा, आपन पैंट, लोअर, बुशर्ट, बंडी कुल छांट के फैलाए है उछिन्नी गाड़ू, और हमार धोती यही चौकी पे परी बा। मने इतना ही अपने मन का होई गए हैं, हमार कपड़ा नाई छाटिन, आपन कपड़ा छांट के फैलाए लीन, हमार यही चौकी परा बा। अरे राम हो राम, और तो और बर्तनवा ना माजे बा उछिन्नी गाड़ा। आज तो इनका सामत बाटे, आज इनका ना करनी बनाई दिहन तो कहन वही लागे। आ गई उछिन्नी गाड़ू, जवन काम कहे रहन वह नाय करिन। देखी तो कहाँ यहाँ अब्बा इनका हम ना भलमनसी बिगाड़ दिहन तो कहन वही लागे। अरे बनवारी भैया, यस मेहरारू तो भैया हम अपने पूरे गौवा में नाय देखे रहन केहू के, जेतनी खुर्राट मेहरारू बाय उ। अरे बनवारी भैया, तुमसे काव बताई, ललुआ के जवन हाल कई देहबा ओकर भौजैया ना कि बेचारा नौकरों से ज्यादा बदतर होई गए बा ओकर जिंदगी। अरे भले भैया, बहुत अच्छा कर दिया, बहुत अच्छा। उनका सहूर वैसे बा, वही लायक वही हैया यहाँ है, भले उनका उ गति हुआ जाते। हाँ भैया, उ ससुर वैसे हइये बाटे, ओकरे जाति ओकर ओतनी गति होती बा, ना उनका हिम्मत ही रही कि भौजाई होई के देवर का इतना अत्याचार करने देवर के ऊपर। अरे भैया, बड़ी खराब हाल बे बेचारे के। तुहरे सब तो भाई पटीदार हुआ, काहे ना बोलते कुछ? के हमरे सब? अरे भैया, हमरे सब के बोले तो ओकरे आग लाग जात है। अरे भैया, हमरे सबका तो नीको बतियावा का बेकार लागत है। अब अब्बा कुछ कह दी भैया, तो अब्बा लाठी लेके झगड़ा करे आई जाए तुरंत। अरे भैया, वनहन का हम कुछ न कहे, जब कही हो, चाहे वनहन वही घर में उखाड़ पा रहे। बतावा भौजी, यतनी खुर्राहट मेहरारू बा, यतनी खुर्राहट मेहरारू तो भैया हम अपने गांव केहू के घरे नाई देखे है। गौवा में नाई भैया, बरहा पुरौआ जिला जवार में न होइहैं ऐसे मेहरारू, जैसे मेहरारू बा। बतावा भैया, एतनी बढ़िया देवरान पाए रहिन, एतनी सीधी साधी बेचारी, जान लिया एकदम गऊ रही गऊ। इनकी खुर्रहटऊ छहर बदऊ खान नाय रही उ, एकदम सीधी साधी सुशील लड़की रही। वका ये भतार काटा मरुआए पिटुआए के भगाए देहिन, चली गई बेचारी नैहरे। अब ओनहू छिन्नी गड़ऊ, इनके ना समझ में आवा कि हमार भौजाई कवन मेर बा, तो का करे अपने मेहरारू के मारे पीटी। वो अपने भौजाई कहे माई के ओका बेचारी धई के कूट दिहिन, भाग गए, अब मजा लिए। हाँ भौजी, अरे अबहीं हम देख के आयन है, बर्तन मांजे बैठा रहे, कपड़ा लइके छांटत रहे, अपने भौजाई का साया धोती ब्लाउज छांटे बैठा रहे। अरे बप्पा रे बप्पा। अरे भैया, वे कुल करिहैं कुल, देखबा ना, एक पता ना का का कराए लेवन से। बतावा भैया, मेहरारू तो गुस्सा मार के पीट दिहिन, और भौजाई इतना सब कुछ करावत बा, भौजाई कुछ ना कह पावत है, का इनका गलती ना आई ना? अरे भैया, सरासर यही उछिन्नी गाड़े गलती बाटे। हाँ, ये अपन जिंदगी खुदे बर्बाद कइ लिहिन, जाने। सही कहत हऊ भौजी, बर्बाद कइ लिहिन अपन जिंदगी। अरे अच्छी खासी मेहरारू रही, अच्छे से अपन रखते, ई पता ना का भौजाई के चक्कर में पड़ आए हैं। अरे भैया, उ करियठी घुघुट्टाही जौन कहत है, उहे वतना में करत है, एकदम ओकरे चक्कर में बर्बाद है। आई होए भैया, हमरे सबसे कौन मतलब बा? जब वो खुदे अपन जिंदगी बर्बाद करत है, तो कहाँ ले हमरे सब पाछे परी? यही मारा भैया अपने मेहरारू के मारे पीटे रहे और बियाह हमहिन करवाए रहे उनके मेहरारू का। तो हमहू बढ़िया उनके घरे वाले बुलाए के सुरक्षित ओका पहुँचवाए दिहन नैहरे। अब हमारा जिम्मेदारी खत्म। और का, बढ़िया तो बा। जब केहू बहन बिटिया के सोझे ना राखी पइहैं इज्जत से, मरिहैं पीटिहैं, कौनो कदर ना करिहैं, तो भले चली गई। सारी गलती लल्लुए के बा भौजी, माना चाहे ना माना तू। अगर ये इतना थोड़ा भौजाई के कहम रहे के चाहिए, इतना थोड़ा डरा के चाहिए भौजाई का। अरे जितना हिस्सा वनकर बा, उतना हिस्सा वनहू के बा, तो काहे डरात है? अरे भैया, हमरे तोहरे कहे से मनिहैं ना वै, खाली अपने भौजाइन वाली कहिहैं। का बताई भौजी, हमहू अब की साल भर के बाद बम्बई से आयन घरे, हम कहन चली गाँव सबसे मिल आई, देखेन तो इनका हालत देख के तो हमरे बड़ी तरस आवत बा। लेकिन चला, जवन हमें समझावे के रहा, समझाई दे है, बाकी वनकै मर्जी, अब जैसे करिहैं वैसे भरिहैं। सही कहत हा भैया, जे जैसे करे वैसे पौबे करे। देखे हो झिनकू के बप्पा, कहत नाई रहन है कि देखा कौन कौन करम इनके करत है, बतावा ले। आपन साया धोती ब्लाउज छटवावत बाटे, बर्तन मंजवावत बा, गोबर बहवावत बा। जे, अरे ये मर्द हुए कि मेहरारू से ज्यादा बदतर होई गए। बात सही कहत हऊ मलकिन, हमरे तो सारे के ऊपर इतना गुस्सा लागत है कि काव बताई। का जानी काहे के इतना डरात है वका। कौनो जरूरी बाटे उनका भौजाई धोती साया ब्लाउज छांटे का, बर्तन मांजे का? अरे साया धोती ना, अबहीं देखा है काव काव करत है। यहू ना आया है, कहाँ गए है या काटू? आपन कपड़ा छांट के फैला दिन और हमार बहाई दिन वही चौकी पे। कहाँ गया है ये कटाऊ? बतावा हो भैया, जब से हमार मेहरारू चली गए, तब से नौकरों से ज्यादा खराब हमार जिंदगी होई गए। बनावत हई, मांजत हई, चूल्हा पोतत हई, कपड़ा छांटत हई, गोबर बहावत हई, घास छोल के लावत हई, ओकरे बादो भैया बस गारी सुनत हई। हमार दोस्तवा सही कह के गा, आखिर हमार आधा हिस्सा बाटे ये घर में, तो काहे के हम इतना डराई थे अपने भौजाई का? छांटे ना आए हैं इनके कपड़ा। आवे आज अगर हमका कुछ कहीं करे के ना, न बर्तन नहीं मांजी है। अगर कुछ बोली ना तो आज हम इनका करारा जवाब दिए। अच्छा, त महाराजा हियाँ राज सिंहासन पे आए के बैठाए हैं। कहो ई बतावा, आपन कपड़वा छांट के फैलाए दिहा, और हमार धोतिया साया ब्लाउजवा के छांटे? तू छांटबू और के छांटे? अच्छा, हम छांटा? दिमाग उमाग तहार सही बा कि ना है? कहे रहन हमार साया धोती ब्लाउज खूब नीक के रगड़ रगड़, फिर बुरुस मारी मारी टिकिया रगड़ रगड़ छांट दिया, और तू हमार वहीं बहाए के चला आया। ए भौजी, जबान संभार के बोलियो, ठीक बा? हम तोहार साया धोती ब्लाउज छांटे ताई ना बना हई। जाके आपन छांट धोइ लिया, पहिरा। अरे मोरी मैया रे मैया, ई हाथ भर का जबान तोहार कहाँ से चलैला? हमें लागत बा, ई टोला पड़ोसिन जवन भतार काटी नहीं है, ये नहीं कौनो सिखाया हुई है तोहका। ई मोटकी जवन बा मोटकी, यह मोटकी सिखाया बाटे हमरे देवर का। यह उल्टा सीधा पट्टी पढ़ाया बा। ए भौजी, दूसरे का करे गरियावती है? जवन कहे खोए हमका कहा, तब बताई तहार। अच्छा, मने एतना तोहरे दीदम डरी नाई ना, तू हमका चैलेंज करबा? चैलेंज ना हम करत हई, लेकिन हम साफ साफ कह दियत हई, ना आज के बाद हम बर्तन मांजब, ना खाना बनाउब और ना तहार धोती छांटब। जाके आपन छांट लिया और पहिरा। कौनो हम नौकर ना है यही घर के कि हम चलब चूल्हा चौका करब। दिन भर घूमत हुई हर बाहर बाजार जा, टिकिया चाट समोसा खाए, रोज रोज जरूरी बा बाजार जाए का? हम बर्तन मांजी, खाना बनाई, कपड़ा छांटी, गोबर बहाई, और तू चला घरे घरे घर दुआरिया दिया, बाजार घूमा, यह कौनो मेहरारू के धरम ह? उछिन्नी गाड़ू हमका चला हा सिखावे, अब तू हमका बतउबा हमका का करे के चाही, का नहीं करे के चाही, हैं? हम चाहे बाजार घूमी, चाहे शहर घूमी, चाहे इंडिया घूमी, तुमसे कौन मतलब बाटे? तू का जितना कही उतना करा, बस। कल्ले में जाए के हमार धोतिया छांट के फैलाए दिया, नहीं तो हर तरनी बनाई दिया, बेटा जान। अरे जा जा भौजी, करनी बनाई वोनहीं भैया के। हाँ, अब हमरे ऊपर तोहार शासन ना चली। का कहे उछिन्नी गाड़ू, शासन ना चले? शासन तो यस चले ना कि जस चाही ना। रुका रहा, रुका रहा, हम चलाई थी शासन। कहाँ गवा डंडवा? अगर काम ना करबा त मुंगरा गिरे तोहरे देही पे मुंगरा। अब बतावा, करबा काम कि ना करबा? ना करब, ना करब। ना करबा उछिन्नी गाड़ू, त लिया, लिया खा मुंगरा। अरे मोरी माई हो, बचावा, अरे बचावा भैया केहू। कहाँ भाग है उछिन्नी गाड़ू, कहाँ भाग के जाबा? आज ना तुहे यही मुंगरे मुंगरा दूर मुस दिहन त कहाँ वही लागे। कपड़ा ना छाटबा हमार, साया ना छाटबा, धोती ना छाटबा, कैसे ना छाटबा? ना छाटब, ना छाटब। वो देखा, इतनी बड़ी इनका हिम्मत, हमार कपड़ा छाटे से इनकार कर दीन। कहाँ ले तू जाबा भाग के? देखित कहल जाता, जहाँ जहाँ जाबा हुआँ ले आउबे। अरे मोरी माई हो, गोहार लगा। अरे बचाई लिया भैया केहू, हमार भौजी मार डावत हईन। अरे राम हो। हाँ, बलाई लिया, बलाई लिया, देखित कौन दहिजरा क पूत आवत है तुहे बचावे। बलाई लिया। अरे भैया गोहार लगा हो, बचा लिया जा। अरे राम हो, चुड़ैलिया पाछे पड़ गई बा। लल्लनवा चिल्लात बा का जैसे? हाँ, ठोका दी होए घर में। भले चिल्लाए, भले। अरे भैया बचाई लिया हो, अरे गोहार लगा हो, अरे भौजी बचाई लिया हो। ओ ही रे मोरी मैया, मारे डौरी बा का भैया तुहका? हाँ भौजी, अरे भौजी बहुत मोट के मुंगरा ले आई भौजी हमार, हमका मार डराई है। अरे भौजी बचाई लिया हो, अरे बड़की भौजी बचाई लिया। हे झुलकू बेटवा, अपने पीछे लुकवा ले अपने चाचा का, लुकवा ले तो। अब यहाँ भतार काटो, उनका हम बताई थी, तो पहले लुकवा इनका तो बताई। लुकान रहा चाचा, लुकान रहा हमारे पाछे। कहाँ गया उछिन्नी गाड़ू, कहाँ गया? आवा, आवा यार, तोहन ना हड्डी गुड्डी तोड़ के बैठाई देहन त कहे वही ला। का रे दखिनाही, तोरे कुछ लाज शरम बाय कि नाय बा? हैं? मने देवर के ऊपर के हाथ उठावत है? बड़की तू भौजाई वाली भई है, बड़ी तोहरे मलिकाई आवती बाटे। ए जीजी, तू तो बोले ना हमसे, बता दिया था। कुल तोहरे कीन करतब हुए, तोहरी जाति हमरे घर में झगड़ा हुआ थी बा, तोहरी जाति हमार देवर आज हमरे सामने बात करत बा, हमरे बात के जवाब लड़ावत बा। नाई ऐसे मुड़ी खड़ियाए लटकाए खड़ा रहत रहे, हमरे बात के जवाब नाई दियत रहे। हमरे देवरनियो तू ही चढ़ाई हू, बढ़ाई हू, भड़काई हू, त भाग गए हैं, वैसे हमरे देवरवा भड़काए है, तब जवन हमसे जबान लड़ावत बा। अरे घुघुट्टा हो, हम का करे तोहरे देवरवा के, तोहरे देवरनिया चढ़ाई बढ़ाई? अरे जब केहू सथवा अत्याचार करबू, त का केहू गदहरा नाई ना कि ना जानी पाए? हाँ, आजकल इतना अत्याचार केहू नाई सहत, तू जितना अत्याचार तू करती है। कौन अत्याचार करत है मोटका, कौन अत्याचार करत है? बतावा, देवरे से बर्तन मंजवावती हैं, अपन साया धोती छटावती हैं, खाना बनवावती हैं, अपना बैठ बैठ मजा से खाए, चले बाजारी घूमे और देवर गोबर बहावे, घर का सारा काम करे। तब न कहती हैं कि हम बड़ी प्रधानी है, का कराई थी? तो अपने घर का ही काम कराता है, दूसरे घर का टहल ना करे जाता है, अपने घर का टहल करम कवन शरम? अच्छा, मने मनसेधू है के चला बर्तन माजे, खाना बनावे, और तू मजे से चला गांव भर में टहरा, तू ना कह सकती हो? देखा बड़का, तू से हम कुछ कहती ना है, तो तू बोला जिन बीचे में। ए घुघुट्टा हो, कल्ला में मुंगरा उंगरा लइके निकल लियो हमरे दुआरे से, ना यही मुंगरा मुंगरा ना अब्बे तुहे बनाई दियब हम। तू का मरबू मोटका हमका? अगर हमरा गुस्सा लगे ना तो तुही कब्बे धोई देब। ऐसा सारा कांड तुही किहे है, सगरा गुस्सा तोहरे ऊपर हमरे चढ़ी बाटे। अब अब्बे अगर गुस्सा हमार पारा गरम होई गा ना तो फिर जवने ना तवने होई जा, तो फिर कई डराव जवने ना तवने। हमहू तो तू अब भूत आज उतार दी। उठाए के पटक दिया बक्के दाई ना, तो उठी ना पाउबो, एका जान लिहो। हैं, कि तो हमसे लागी जिन, निकल लिहो पतली गली। पटका पटका ना किहू मोटका, तू से कमजोरी ना है। हाँ, खाली दइहा हमार पातर बा, लेकिन तू से ताकतवर है। झोंटा पकड़ के बहाव जा, गड़ाई हम परबो। हे, तै का हमार झोंटा पकड़ के बहावबी? तै का ना ऐसे गन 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 नचाव जाए के बजरिया परबी, एका का जाने है। अरे मोरी माई रे, लागत बा हमका भागे के परे, नहीं कहूँ पूरा मटकी धई के हुमुक दी, तब तो हमारा को हड्डी न बचे। जात है मोटका, जात है। जैसे चढ़ा बढ़ा के हमरे देवरनिया भगाई दियो, अब हमरे देवरा के राख लिया। यही राखे रहो अपने घरे, हमरे घरे कह दी वही है ना। का करे अपने घरे राखे रहबे? काहे ना जइहे तोरे घरे? हैं? का तोरे ना आए ना? वनहु का आधा हिस्सा बा। क्या सा हिस्सा? अब्बे लइहे हिस्सा दिए बन का। कैसे ना दियबू? तोरे छतिया चढ़ के ले लइहे आधा हिस्सा। आए है बड़ी रोके वाली। केहू के माई के लाल पैदा ना भवा रोके वाला हिस्सा ले आई। हाँ, हाँ, मोटका देवाई हिस्सा। तू ही तो चढ़ाए बढ़ाए है। तबे बहबा पानी भवाए। हाँ, हाँ, जा, चढ़ाए है। का कइ लेबी? का ना कइ लेबे? आई जाए मैं घरे ना, तब इनके बताई कि ना भद्दरा उतार ली है, तो कही है। जात तो है, लेकिन जवन तू किहे है मोटकऊ ना, एकर बदला जरूर लिया। अरे जा, जा, सुटुक्का हो, बड़ी आए है बदला लिए वाली। तुहे ऐसा बहुत जनिक देखे है। कल्ले में चली जाई है, इतना भलमनसी बा। ना अब्बे जवन हड्डी गुड्डी तोहार बा ना, यही तूर के मुरब्बा बनाई दिया बे तोहार, हाँ। कहो देवर जी, बतावा, का करे एका डाइनी के इतना तू डरात है, हैं? बतावा, मने एकरे कहे माई के तू अपने इतनी नीक मेहरारू, ओका मार पीट के दुरुस्त कइ दिहा, डर के मारा उ भाग के नैहरे में बैठी बाटे। हाँ माई, चाचा रोज बर्तन माँजत थे, हम देखी थी, और चाची के धोतिया छाँटा थे रोज जाए। जा देवर जी, सबसे छोट मोट रहा है, इहे कुल तू करबा? अरे इतना बढ़िया काम पाए रहा, जाए के अपन दुइ पैसा कमा, अपन ड्यूटी करा। इनके गर्जी कहे बनउबे खाबे करिहे, मजबे धोबे करिहे, छटबे करिहे अपन धोती। हे भौजी, हम का करी, हम बहुत परेशान हई। हमार मेहरारू जब से गई बाटे, तब से हमार भौजी हमार सदगत कई देहे हैं। हे भौजी, तोहरे गोड़े गिरत हई, कौनो न कौनो खान कई के हमार मेहरारुआ बलवाई दिया। हमार मेहरारुआ आई जाए त हम कमाब, हम अच्छे से रहइ लागब। ठीक बाटे, मेहरारू तोहरे हम लियाई देत हई, लेकिन एक्का शर्त बा कि तोहर मेहरारू आई जाए त अपने मेहरारू के लइके अलगे रहा, एकरे डैनी साथे रहा जिन। ठीक बा भौजी, तू लियाई लावा कौनो खान, हम अपने मेहरारू के लइके अलगे रहबे, भौजी के साथे अपने रहबे न करब। रह जा, हम लगावत हई तोहरे ससुरारी फोन। हेलो, हाँ बहिनी, के बोलत हई? अरे अम्मा, हम झगरूपुर से बोलत हई, चीन्हिउ कि नाय? हाँ बहिनी, चीन्हन। और बताओ बच्ची, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ अम्मा, हाल चाल सब बढ़िया बाटे हियाँ के। अब बहिनी, हमरे बारी का हाल बा दामाद जी के? अरे अम्मा, तोहार दामाद जी आए हैं हमरे घरा, आ चिरौरी करत हैं, रोवत हैं, गिड़गिड़ात हैं यहीं बैठ के, कहत हैं, "भौजी, हमरे मेहरारुआ के लिवाई लावा कौनो खान, अब हम अपने मेहरारू के लइके अलगे रहब, अपने भौजी के साथे रहब ना।" अपन मारी चिरौरी करत हैं, अपने गलती के माफी मांगत हैं, तो उहे हम फोनवा लगाए तोहरे लगा। हाँ, माफी मांगत हैं अब, जब मारी नहीं अपने भौजैया कहे माई के, तब ना जनान है। अरे अम्मा, कहत हैं गुस्सा लागी रही है, वही का मारा मार दिहन है। जैसे फिर गुस्सा लाग जाए, फिर मार के हमरे बिटिया का हाथ गोड़ तोड़ दई है। अरे नाहीं सासू जी, अब एक दाईं जौन गलती होई गई, होई गई, अब दोबारा ई गलती ना होई। माफी मांगत हैं अम्मा, कहत हैं गलती ना होई। और जानी अम्मा, सब कुछ इनके भौजैया के जाती तो हुआत रहा है, जब अपने भौजैया सथवा रहबे न करिए, तब कौनो दिक्कत हुआबे न करे। अम्मा, हमरे कहे एक दाईं तू पठावा अपने बिटिया का, कौनो दिक्कत परेशानी हुए तो ओके जिम्मेदार हम हई। ठीक बा बिटिया, जब इतने तू कहती है ना, तो तोहरे कहे एक दाईं पठाई दियत हई, लेकिन अब की कौनो दिक्कत भय, हमरे बिटिया केउ मारिस, गरियाइस, ना कौनो कष्ट दिहिन दोनों जने, तो हम इनके सबके नाव रिपोर्ट करबे, रिपोर्ट पुलिस थाना को बाकी ना लगाओ। नहीं अम्मा, अब ऐसा कुछ ना हुए। और बिहान हम इनका लइके आवत हई, अपन विदाई कराई दिया, अपन दोनों जने रहे प्रेम से। ठीक बा बहिनी, फिर आवा। रोवा जिन, जा गाड़ी वाड़ी बुक कइ लिया, बिहान चले के बाटे आने दुल्हनिया। हाँ?